हेलो, हाँ मम्मी, हाँ, तबीयत खराब है, दवाई वाई ले ले, ठीक से ले ले दवाई, तबीयत सही होइ जाए। का? बहुत सीरियस है। ठीक बा, रुका, जाई कहीं देख। ए जी, चलो मम्मी, हमार मम्मी बीमार ही हैं। तोहार मम्मी हमेशा बीमारे रहत ही। अरे चला, तबीयत खराब है उनके, सीरियस है, तोहका मजाक सूझत बा। अबहिन तो गए रहू है। कहाँ गए रहे? तो अबे परसों तो गए रहू, फिर आई हो। अरे तबीयत खराब है, जाबे न का? अबे बाबू बिगड़ जइहैं तो लेबू। जा पूछ ले एक बार, जा। हाँ, जा पूछ ले। अबे सनकत हैं, जानत हू बाबू के। अरे चला एक बार, चला, हमारे मम्मी बीमार ही हैं इतना तगड़। चला ठीक बा, जाते पूछब बे। ए बाबू, जाते ससुरारी। दा ससुर न, रोज रोज तोका सब ससुरारिये ही परी रहत ही, गोरू बछरू ना देखे के। अबे तो अरे बाबू, ओकर मम्मी बीमार बाटिन है, बहुत सीरियस हइन, तबे कहत ही। अरे यार, हम तोसी दूनो पराई तंग आई यही से, रोज रोज ससुरारी में जाबा। बीमार बाटे तो चल, लई जा, लिया जा, लेकिन संझक चला आए। जे जल्दी आए, लेकिन संझक चला आए। ठीक। जा जल्दी से, तो आ सब रोज रोज नटकई, हम तो ससुर बुढ़ाई जाई। जा तैयार हुई रह जा, चली। बस। ठीक है, जाते तैयार हो के आऊ। जल्दी से तैयार हो। ठीक। तैयार। चला, यही बहाना महू जाई मिलत बाटे, आराम से घूमब टहरब, सब मिलिए, बातचीत करब आराम से, एकदम मजा आए खूब की। चला, भले वैसे बहुत बढ़िया भाई, जौन कही दे। तैयार भाई? हाँ, बस चलते तैयार हो गए। अब भाई सवेरे से कहे, अबहीं तैयार होत है ताई। अरे बस तैयार हो गए, चलते हैं। यही नौटंकी तो ना निकला जाता है। सवेरे कहे, अब भाई दोपहर होई, कब होगी लौट रे? बस अब चलते ही तैयार हो गए। इतना टाइम लगावत है, कब है संझा हो जाला, फिर हम कब लौट पाबू? अरे एक दिन रह ले, हाँ। अब है ना रहबू, बाबू बिगड़े लगी तो। कुछ ना बोलिए, तू संभाल ले। हाँ, संभाल ले भाई। हाँ, बस चलते का, रोज रोज जाई थे, आज जाते ही एक दिन जाई थे, तू वो हल्दिया ना। हल्दिया नहीं, सवेरे तो कहे हमारी बाबू डील करे तू, और हम लेट लगा तो भाई बिगड़े हाँ, तो लगी। तैयार तो हो यही, चलत तो ही। चला जल्दी करा, जल्दी करा, निकला। हाँ, बस चलते हैं। धरा जल्दी सामान वामान सब निकला। कब से कहे तो भाई इतना देर लगावती हैं। खाई ले तू हो जल्दी जल्दी, तू खाई नहीं पावत हो, खाई ले हो। 2 बज गए, नन्हन गए नाई का भाई, जाई देखी तो। एन का जनी कब जइहें, कब अइहें, हमरे समझे में नाई आवत बा। का रे? का तूने बाबू? तैयार भए कि नाई भाई? हाँ, बस एन जाता ही, बस जाता ही। अरे ससुर, कब जाबा? 2 तो बज गया, मैं कब लौट के अउबा? अरे, यही मारे एकदम देख के बहाए बाटे, ये कब से तैयार होता है। जे रे, जल्दी आऊ, दोनों मिले लौट के आए, लेकिन चली आवत जाऊ दोनों जने। हाँ, निकल, निकल जल्दी से। जा, जा, जल्दी जा, जा, जा। जल्दी जा, जा, जल्दी से आवत जा। अरे, सामान वामान मेकअप पे। बिना मेकअप को ना चल पाओगे? आए हो ना, सजे उजे के रहे। अरे, हमरे सब जमाना में रहा ससुर, कुछ ना रहा। अब आपके मेहरारू नहीं, कुल सजावट ले जइहें। बिना तहा कुल बोरे भर के ले जात बाटे। अच्छा, जाए दे, ले जाए दे, जा, चार समोसा खिया दिए डगरिया मोहन। आजकल जनता ही है, बचवा। जा, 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 लिया जा। लेकिन जल्दी से आवत जा, जा, हाँ, हाँ, जा, जा। चला जल्दी से। जा, तू सब मारे यार, नरक कई बचा दे एकदम। कब बनवबे करता कि चलावे के शौक बा? ओए, रुकी रहा भाई। कब ऐसन चलौते रहबे, कब बनवाए न पउबे। तौने बियाहे में गाड़ी मांगत रहेन, गाड़ी दे दा हमका। अरे खड़ी खड़ी भाई, भाई ठंडा ये बैटरी से गरमावे के पड़े। हाँ, चला कब सहूरे न होए, न गाड़ी बनवाए सहूर होए तोहरे। नाही, बिना चलान ली नहीं। ये चलावे शौक है, बनवावे शौक है, तोहार सबके बिगाड़ बिगाड़ धरे रहबे। ये तौने कहबे हमरे सहूर है बनवावे के और चलावे के। ए, गाड़ी यह बिगड़ गई तो हम का करी? पैदल लेके चल। चला है, एगो बाटे बनवा लेते हैं। आवा, ढकेला। भाई ढकेला, तोहार गाड़ी तू आपन लेके चला। यहीं छोड़ दे भाई, जाबो करबो पैदल ही। कैसन जाब पैदल? लिए का है, पैदल कैसन जाब? ढकेल पहले। ना ढकेलब। चला। ए बुल्लू, ए गिराओ साइकिल, साइकिल गिराओ, साइकिल गिराओ फटाक से, दोनों जन गिराओ। एक खोल, एक चक्का खोल, जल्दी। ई वाली लागे दे। तोन्ने एकदम, तोन्ने बेकार है। एक है, ऐसे लगाओ, ऐसे लगाओ, खोला का? खोला, फटाफट खोला ओका। हटा, हटा। रिमा उमा टेढ़ होइ गया। खोल नाहीं पात। अरे, कहिया ले खोलबा तू एक ठे? हे, अच्छा, एक खोला, एक जने के खोला। खोला फटाक से। खोला। तैं, तैं एक खोल। अब मार, वहाँ उल्ट गया बस। खोल, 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 जल्दी खोल। ऐसे लगाओ, ऐसे। ऐसे लगाओ, ऐसे ऐठे, एरी। ऐठे जल्दी। हाँ। ऐसे के बा, साइकिल? का हो? मेरा साइकिल खराब हो गया है। का भा बा? बनाओ है, सेल्फ खराब हो चुका है। पगलई आओ में सेल्फ लागत है? हाँ, सेल्फ है, चार चक्का है। बहला हा का आदम? हाँ, हिलाओ देखो देखी। ए, खड़ी कर। सेल्फ लाग ए, खड़ी कर साइकिल। ए, खड़ी। खड़ी कर जल्दी। अरे, तुमने का करबे अपने जिंदगी में? खड़ी करे। और पंचर है चार चक्का। ए, लाओ, देखी। देखो। एमे आऊ बो। हाँ, पंचर है चार चक्का। अरे, ये तो पंचर बो। ए, ए, खोलो ये। पहले टायर खोलो, टायर। और पीछे ला। और पीछे ला, पीछे। और पीछे ला। बस। हाँ, हाँ, चला, एक टायर खोल। खोला, एक खोला। खोलो तही। ए, बाहर लवा, वहीं, वो खोला बा, मार ले आओ तो का। ये खोल, एक, ये खोल। ये का खोल? ये खोल। हम टायर खोल रहे हैं। हाँ, अरे देखा, चांपे जी ने, अरे सारे फाड़ जाए। या देखा, नपोड़ जाए। अब हाँ दे बा, चल खोल, आराम से खोल, आराम से खोल। बैठा हो, यहीं बैठे तू। यहीं बैठे। बैठे। बैठे रहा हो। ए, कही दे, कही दे। जल्दी खोला, जल्दी खोला। हाँ, वाली रिंच है। अरे, एक महीना में तो एक टायर खोलबा। का करबा, तो का सीखबा? ये करबा। का रे? जल्दी खोल। का हो? का हो? आज ना बन पा, जा भागा, निकला। बिहान जा। बना, बिहान बने। हाँ, 2 रोज बाद आया, अभी देखता है, बहुत इमरजेंसी वाला काम बा यार। हाँ, बिहान आया। 2 रोज बाद भैया, 2 रोज। समझा? 2 रोज बाद आया, या। खड़ी कर, ए, बन गई, लइए, खड़ी कर। खड़ी करा। ला, हो बन गए, जा। ले जा। कैसे टायरवा भाई, हवा कम बा? अरे, हवा जा भरवा लिया के हमार पाइप बनाई ने, खराब हो पाइप हमार। अच्छा। चलो, 500 रुपये निकाला, 500। 500? हाँ, जल्दी दे। 500 रुपये ला। जल्दी 500 दे। ला। ला 500। हाँ, जा, निकला, निकला। बैठा, कौनो गाके आवे, आवे तो देख तो। बैठे। के आयो? आओ, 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 आओ। का हो? कौन? ई? ये तो बहुत पुरान हो गया यार। पुरान ना होई। ये तो खतम हो गई साइकिल ये। कहाँ पाया का हो? ए, खतम खरीदे रहा को चुराया है? पुरान हो गई। खरीदे रहे राजू। हैं? खरीदे रहे। कितना दिन होई की? ए, बियाह कोई नहीं। अच्छा, रुका। ए, एक खोल भाई तो। खोले? हाँ, खोल। पकड़े यार, कदम के। दो भाई ला, जान का काम करना है ना, हमारे कुल का, तुमने का करबे? सारे नहीं के। हे सरवा, ई कान क्या खोलत, खोलत भाई? का खोलता है रे? मारे बाहर झर जाता है कनवा। ये का है, खोले के का? खोल जल्दी। इमे। जल्दी बनवा, बच जाए वो बाजार। अरे राजू, तो कब तू जा, बैठ जा अपने घर में। अगर लग जाए, खोले जा तू। निकला, निकला, निकला। हम बनाई नहीं पाऊंगा, हटा, निकला। भागा। इतना जल्दी हम काम ना करब। बैठ बे तुम, जाए। रख, पानी लाओ, पानी लाओ, पी रख के। पानी लावा। पानी कहाँ पे जाए? पानी, पानी। हाँ, पानी लिया, लिया, हम बाहर। इनने सारे काव काम कराए हैं। फालतू रखे ही। कौन बढ़िया कारीगर मिल जाते हैं, उनने के रखे थे। इनने कौन काम न कर पाए। पानी ला। सारे में पीबे जी। पानी पी वाला का दे, पी वाला पानी, पी वाला पानी, पी वाला पानी नहीं, पी वाला पानी के। ये पानी पिया है? पंचर पानी वाला पानी ले जाता है, हमका पी के बा। बैठ, ये बैठ। एक पैसा के मांग है तुमने। ए भैया, देखा इसके यार, एक स्टार्ट ना होत बा। का? स्टार्ट ना होत बा। चलावे सहूर बा? ए, गाड़ी लेने चलावे मिली ना। देखा अच्छे। मिस्त्री ये आपको देखा ना, समझा? आओ, देखा। ए, देख रहे तुमने? देख का भगवान। नंबर पर बताए। पियास लगो, पानी पहले पी। खोल जल्दी, खोल। खोले? का खोले? का खोले? का खोले? ए, टायरवा का खोले? टायरवा, टायर खोल। हाँ। पंचरी बा और कुछ बा? पंचर बा और स्टार्ट ना होत। ये तो गाड़ी खत्म होइ गई बाटे। कितना दिन बा हो निकल ये तो का? अरे जो हो भाव 15-20 साल। अच्छे। ओहो। एका धज्जा धज्जा उड़ाए दे हा। कैसे तू ही चलावत है, कहू चलावत होई? अरे जगह मांग लेते हैं, सब दे दे, इसलिए चला। तब है, तो मंगनी दे देबा तो इसे मनो पोई नहीं है। मंगनी गाड़ी देबा ना, खत्म कर देंगे, तू खत्म हो जाओ तार गाड़ियो। खोले रे। अरे, ई सरवा काव करे? ई काव करत बा? जल्दी खोल। सारे। हट, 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 देखी तो, हट, हट, देखी तो। अरे भैया, ई तो खत्म है गाड़ी, इनका कहत रहे बनवावे के, कहिए से कहत है बनवावे, बनवावे। अरे, काव गाड़ी बनवाई है, दारू सारू से इनका फुर्सत ही नहीं है, दारू पिए से। काव गाड़ी बनवाई है? ये खत्म कर दिया है। हाँ, वही तो, इनके कुछ समझ में आवत ना है, पहले बनवाए ना पाए। एकर रिंग पिस्टन हमको आज खत्म का। मतलब बियाहे में गाड़ी मांगत रहे, नहीं सन दई उठा तो वो खत्म कर रुका, देखिए, अगर स्टार्ट हो जाए सही में। रुका, देखी, तेल ओल बा कि ऐसे लग जात भाई। अरे राम हो, तेल ही ना है, तो कैसे बैठा है, ऐसे ले आई जाए? तेल ही में ना भराए बा। अरे राजू, को जाए डराए नहीं। कहाँ जाबा? बनवाए यही। वही टंकी पिछोरान में ना भरवा। पंचर भरान हम ना भरवाए तबे। बे, जा पैदल जा, हाँ, आगे मिले, जा। अरे यार, बंद ना होत भी। एक बंद कर रे, बंद कर, बंद कर जल्दी। 10,000 तूने कुछ ना कर पाओगे। हट। इतना दिन सब सीखता है, एक बनाना कैसे करता है। रुक, एक रच के चोक मिला ना। हाँ, रख चोक मिले तब देखी तो कुछ दूर जाए क्या। हाँ, चली जाए वो, स्टार्ट हो गया। मतलब बैठे बैठे तो, मतलब कोतारी जाए फर्रास। हाँ, बैठा के लिए जा। खराब हो जाए। मेहरारू बैठा के कितना शौक बाड़ी, तेल ना डरा सकता। चल लग जा, भगा। जल्दी जा, बैठा जा, जल्दी जा दौड़ के, ना खत्म हो जाए।